पप्पा हो। का भैया? आपन भैंसिया 2 साल से बेचा जाता है। हाँ, हाँ। बिकात नाई है। हाँ, हाँ। कुलिन आया चला जाते। हाँ, हाँ। तो आज हमरे लगा एक ठो व्यापारी फोन करे रहा। हाँ, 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 हाँ। कहत है कि आई तोरे घरा, आई तोरे भैंस वैस आई ले ली। हाँ, हाँ, हाँ। हाँ, तो कहत सुनो कि बताई, बेटवा, एक ठो दिमाग बताई। हाँ, बताओ पप्पा। तू व्यापरिया, तुम्हें तो जानत नाहीं बा कि हमरे घर के हो। हाँ, हाँ। तो तू चला जाओ ना, ओका बला लो और लगवाई दे भैंसे के बोली। हाँ। तो महंगे दाम में बिकाई जाए। हाँ, और ओका जानत है नहीं। हाँ। तो जाओ बलाए लाओ। हाँ पप्पा, सही कहा तो, सही दिमाग। सही बात है ना? हाँ। जाओ बला लो, जाओ, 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 हाँ, जाए बाटे। नहीं तो सारा बे कहूँ चला जाए। हाँ, ठीक है, लग जाओ। अभी मजा आएगा ना भिड़ू। छिनरू व्यापारी आया हो? छिनरू? हाँ भैया। अरे कहाँ घर में घुसा रहो, खाची भर खा तो, जो तुम्हें भैंसिया दवाई दी। एक महीना फोनवा के रहे, तो एक महीना बाद आया हुआ है। अरे भैया, पता तो करे के परत है कुल जगहिया। चलो ठीक है, तो देखो खरीदवा दो। हाँ चलो दवाई। चलो। अरे पैसा कौड़िया रखे हो? अरे भाई, मोबाइल में एडवांस। हाँ। अबे साले। बैगन। अरे हे काका। का भैया? ये बैपरिया लेके आ ना अपन, चलो भैंसिया दिखाई दी। चलो दिखाई दी। हाँ, चलो। चलो काका, ठीक है, देख ली। रुको जरा, सबर करो, बोला धक्का मुक्की। भैया, ये वो भैंसिया, देख लो। भैंसिया तो ठीक बा काका, बस दमवा बताओ। अच्छा। भैया, एकर 50,000 मांगित बा दाम। समझ गया। अरे काका, एकर काहे इतना सस्ता दमवा लगाए बाटू? तो 2 साल से नाई बिकात रहा भैंसिया, तो का करी? ऐसे नहीं खमाई ना दे देते हो। कितना दमवा देबो? 60,000 दी तो और का? अच्छा, तो वो बैपरिया है, देखो वो कितना लगावत है। हाँ, पूछो ऐसे। अच्छा, ठीक है, पूछित बा। पूछो। काका हो, हाँ। 60,000 भैंसे की वही लागी खोल लीजिए। तो ठीक है भैया, जे दाम देबो, जे ले जाबो भैंसिया, और का? हाँ। 70 दीत बा काका, का हमार भैंसिया होवे का छोड़ो। तो तू ले जाबो। काका हो, 80,000 दीत बाटे भैंसिया के, यही लागे खोली। तो तू ले जाबो, ले जाओ। हाँ। काका, एक काम, एक दाम बताइए, 1 लाख रुपया हम दी बा का छोड़ बताइए, खोलो ही ना। नहीं काका, 1,10,000 एक आध दियो। तो ठीक है। 1,20,000 दी तो काका छोड़ो, बताइए, भाई, छोड़ो, जाइए। काका हो, अरे एक दे दो भैंसिया तो बताइए। ठीक है भैया, ले जाओ। ठीक है काका, ले जाओ। पैसवा कैसे देबो? ला, फोन पे मार दी हम। दो ने, केरा दो। हेलो, मारू। नंबर आओ बताओ काका। क्या स्कैनर दे दो, 80 मारो। 52 16 71 74 बाटे। मारो। ठीक है काका, होई गया। बप्पा हो। हाँ भैया। 2 साल से भैंसिया नाई बिकत रही, 50,000 दाम रहा, 1,20,000 में बेचे नहीं। ये एकदम बहुत बढ़िया काम किहो। चलो अब बताई, हाँ, खाना फूका जाए। चलो पार्टी वार्टी कराओ। बेटिया।